सैया ड्राइवर चलावेला रे, छोड़ के जवानी में जइबा अकेल। त ए राजा घर, सरऊ गाँव घूम के पैसा कमा, कहूँ कमाए जाए के जरूरतिये नहीं है। दुनिया परदेस जा कमात है, सारे गाँव के एक चक्कर मार दिए, 300 रुपया काम बन गए। चले दे भाई, 300 रुपया कमाए हैं आज। भाभी, ए भाभी। का हुआ है? अरे यहाँ आवा, यहाँ आवा। कहा थी ना, अरे आज बड़ा खुशी के दिन बा है। देखा ठंडी उंडी पड़त है, एक काम करा, पनीर बनावा, पनीर आज। पनीर? हाँ। कौनो खुशी में पनीर बनाई? अरे 300 रुपया कमाए हैं, 300 रुपया खाली 2 मिनट में। कहाँ से कमाना 300 रुपया? यही गाँव में त गए रहे, मिल गए 300 रुपया, कमा के आए हैं। वो कहा थी पनीर ले आओ थी बनाए दे, ठीक बा? और भाभी, उ हमार कपड़ा जो नहीं है, पैंट वैंट कलियाँ जो निकाले रहते हैं, खींच दियो के, ठीक बा? हम ठंडी में ना धोब, अपन कपड़ा धोवा। अरे तो 300 रुपया कमा के लाए है तो कम से कम उतना तो कह सकत हो। हम एका कुल ना जानित, कहाँ तू 300 रुपये कमाना है। अरे भाभी, हम उतना कामयाब आदमी बाटी ने, अब सबके लेकिन दिल्ली बम्बई जा कौन जरूरत है? गए गउँवा घूमत रहे, एक जनी मिल गए, थोड़ा सा काम करवाए, 300 रुपया तुरंत दे दिए। यही नाते कहा थी पनीर बनावा आज, ले आई देत है। और भाभी, हमार कपड़ा जौन कलिया निकाले रहे ना, तनी धो दिया ओके। अरे तू कपड़ा के टेंशन छोड़ा, तोहार कपड़ा तो हम ला पसे धोब। ई बता, 300 रुपयो बा कहाँ? 300 रुपया बा? हाँ। ई का 300 रुपया बा? ई बताओ, तू कहिया का जौन 300 रुपये इतनी जल्दी पे आई है? अरे कुछ न किहे, यहाँ से खाए, हाँ। जात रहे गाँव में घूमे। हाँ। आ तब तक देखे राम भरोसे के घर जौन है, हाँ। जात रहे वहीं गोली खेले, बस राम भरोसे के भोसवा में एक ठो पिल्ला मारा रहा, कहने कि बहाई दे आ 300 रुपये ले ले, तुरंत बहाए 300 रुपये ले। ना, 300 रुपये ले जा, एक कपड़ा धोए में तू इतना परेशान है, जा जितना पहिरे है कुल धोए के आया घरे में। अरे लेकिन ये में का भाई? कुकुर छुई के आया, जा धोवा पहले। पैसो। पैसो में लगा होए ना? पैसे में कुछ नहीं लिया रहता है, जितना कपड़ा उपड़ा पहिरे पूरा धोए के तब आया घरे में। पहली बार सुने थी यार, पैसे में कुछ नहीं लगा रहा था। खोलतू न हो, कहाँ गऊ? आवत है। ये आवा। का हुआ है, कैसे बहुत खुशी पे है? अरे पूछा जिन पागलो, का हम तोहका बताई। बैठा, बैठा। कौन बैठ बतिया तू है? पहले। बतउआ। का बात है, कैसे बहुत खुशी है? अरे खुशी की जिन पूछा। अच्छा ई बताओ, तू कहत रहे हमारी साड़ी ले एक बने। हाँ। तो कई साड़ी चाहे तोहका? तीन साड़ी देवाई दी है। तीन साड़ी? हाँ। बस? हाँ। अच्छा चला ठीक बा। अब लड़कियन के का लेके बा? लड़कियन की ही कोट, स्वेटर, हन्ने कुल लेके बा। मतलब ठंडी वाला पूरा आइटम चाहे? हाँ। चला ठीक बा। अब अम्मा पापा के? अम्मा पापा के ले लिए, अम्मा के जूती ले लिए, पापा के जूते ले लिए। अरे पगली, ले लेब, ले लेब। हाँ, ले लेब। अच्छा, ये बतावा, कौनो तोहार लॉटरी उटरी लग गई का, जौन इतना खुशी भया है? कतहूँ गिरे पैसे पाए है? अरे पगली, आज हमार सेठ हमरे ऊपर मेहरबान है, हमरे ऊपर बहुत खुश हैं। कौन काम ऐसन कइ दिहा है जौन इतना खुशी है? देखा, एक बात बताई दी तोहका, दुनिया में लाखों लोग रोज काम करते हैं, ठीक है? हाँ। वैसे जान, हमरे उ कंपनी में 1500 मनई त काम नहीं करते हैं, लेकिन उ काबिलियत सब में ना बे, जौन शरद के अंदर बे। और सेठ ओका पहचान गए, तब हमरे ऊपर आज इतना वो खुशी है। अच्छा। तब का? हमार काम देख, हमार काबिलियत देख के जान ल कि उनकरे निगाह में हम एकदम हीरो बन गए ही। हाँ। और का? तबे तो इतना आज खुशी नहीं है ना? खुशी भाई, अब जब सेठ के नजर में इतना उठ गया है तो खुशी नहीं रहा। कवन तू कमवा के है जौन सेठ के नजर में इतना उठ गया है? हम? हाँ। बस 5 मिनट काम रहा, जौन केहू नाई कइ पाए, सो का हम कइ दे। खाली 5 मिनट। 5 मिनट काम में कौन इतना काम कर ली तोहार सेठ खुशी हो गए हैं? वही काबिलियत, सबके अंदर वो काबिलियत ना रही। ए, बताउबो काव के है यहाँ? अरे, जब जाना चाहत हो, तोहका बताओ, बताओ, ये बैठे ही हैं तोहरे लगे। देखा, जहाँ हम काम में जाए थे, वहीं रामो सजीवन जाते हैं, हाँ, ठीक है? हाँ। तो बात ऐसन होई है कि सेठ के हमरे एक कुत्ता बा, हाँ। वो कइ देस दुआरे उनके पोट्टी। तो सेठ राम सजीवन को बुलाए, कहे, "राम सजीवन, यहाँ आवत है।" राम सजीवन आए गए। हाँ। सेठ कहे, "ये पोट्टिया जौन कहे बा कुत्तवा का फेंक दे, हाँ। तोका 300 रुपया दे।" हाँ। राम सजीवन झल्लाए के चला गए, कहे, "सेठ, हम आए तोरे हियाँ कामे करे, हम पोट्टी फेंके थोड़ी आए थे।" हाँ। तब देखे भैया हम, सेठ के हमरे मुँह लटक गए एकदम, हमसे देखा ना आई रही है। हम आए सेठ के लगे, हम कहे, "बताओ सेठ, का काम बा?" तो कहे, "शरद बचई, यही डगुई हमार पोटी कइ दिहे बे, आ ये फेंक देता है।" हम कहे, "एमे कौन छोट बात बे? हम घरे तो रोज फेंकत ही, रोज सारे आइ हग देता है।" हम कहे, "तू फरसा खाली मंगावा बस।" सेठ तुरंत फरसा मंगाए देहे। अब हम तुरंत उठा के फेंक देहे। सेठ हमरे ऊपर जान ले इतना खुश होइ गए, इतना खुश होइ गए, हमसे का कहे जानता हो? "शरद बचई, अब की तू पगार पउबा, तोहका पगार में 100 रुपये बढ़ाई के हम देब।" नदी के गाड़ू गए हैं, कुकुरे के पट्टी बैठ जा, जल्दी नहाई के आवा, उठवा। अरे, 100 रुपये बढ़ाई पगली में। बैठ के उठवा जा। अरे, तबे साड़ी ओड़िए लेबू तीन ठे। साड़ी दे आई है, एकदम पगला गया है का तू? तोसे निक त राम सजीवन है, 300 रुपये में ना फेंके, तू 100 रुपये में फेंक के आई, वो उधारी। तोसे निक तो तोहार भैयवा रहा, मरा पेल्ला बहाई के 300 रुपये पाए से। तू 100 रुपये में कुकुरे पट्टी बहाई के, जा नहाई के आवा, उठा। तो हे, ई कोटिया निकाल दे, बिहान का पहन के जाब। हम कही कवन इतनी निक खुशखबरी लेके आई हैं, यही सुने के बाद जीव खुशी हो जाए। लेकिन ठंडा लागत है, जाए दे। नाही जा नहा। और घर में बैठ गया है, उठो, चला उठो, जा नहा। नहाई तब आया। पैसे कौड़ी बिना तू कुछ भी कह सकत है, जवन जे कहे ओका कह देबा तू। इतना जा नहाई के आवा। ठंडिया में तू इतना पाला परत है, नहवावत है हमें। अरे भाई, अपने तक को दिन हमें जाके ढंग से नहाबो ना अब चली हम पूरा घर दुआर आपन धोई, अब उल्टा सीधे काम कर चला हुआ। कुछ समझा करा अपने दिमाग से। हाँ, जब पैसवा हाथवा में आए तब ना कहबू, 100 रुपये बढ़ा के देही, बता, बता। 100 रुपये में आजकल का होए वाला बा? ये मांगे भीख ना मिलत है, 100 रुपये में आजकल का होए वाला बा? अच्छा, जा, जा, हमरे ठंडी लागत है, जा नहा। पता न का हन दुनू मिली नदी गाड़ी करवाई हैं, कौनो पोट्टी बहावत हैं, कौनो पेल्ला बहावत हैं। अरे राम सजीवन, राम सजीवन, कुल तोहरे नाते होता है। नहाए परत है ठंडी में, कुल बदला हम तोसे लेत सजीवन, कुल बदला ले हम। हाँ, नहाते, नहाते।